का हो दुलहिन? हाँ, अम्मा। आवत हन देखा बिट्टी के, तहाँ चाय पानी बनाऊ कि नाई? हाँ अम्मा, कुल रेडी बा, चाय रखे है गरम गरम, जौने पिए जाए। आइ गए हन, पहुँचे वाला हन दुआरे तक। हाँ, सही तो बा, हई है। देखा अम्मा, इतना सही बा कि और बनाई दी? हाँ, सही बाटे। अबे दूधे के बनाऊ, अदरक उदरक नाई दू, लाची उची खूब बढ़िया। हाँ, नाए है, कुल नमकीनिया रखे हऊ। हाँ, तब का, नमकीनिया रखे है ने। चला ठीक बा, हई पेड़वा। पेड़वो लियाई है। हाँ, चला ठीक बा, ये खातिरदारी में कोनो कमी नहीं होई। हाँ, वही तो देखत हऊ, अगली दाई आए रहन, चाय पिया के भगाई दू, कहीं मीठऊ ना आवे। रची ढंग से बनवा करा, नया नया नात कबीला हन। हाँ अम्मा, बनवा तही है तो हऊ ना, हरदम माँ बेइज्जती करत रहत हू। नाही, शक्कर फक्कर अंदाज के ना हुई ना कि एकदम चोटई बनाई दे या तो एकदम पानी एस घोड़ा के मुँह एस बनाई दे। आ देखत हऊ शक्कर बाटई, डाल दू अंदाज के। का चिल्लात हऊ अम्मा इतना? कहाँ हैं दीदी, नहाए नहाइन? नहात हन, तैयार होत हन, हम परेशान हई कि कैसे पसंद हो जाई। बियाह होई गवा। हाँ, बियाह सिया कई के अइहीं तो गरमाई दुहू। हाँ अम्मा, गरमा देबे, ठंडा रहे तब, नहीं तो खौलते थोड़ी न दे देबे। हाँ, मऊ ये चाहत है बिटिया, उनके दाई होई जाते कैसो पसंद, एक खे और बा निपटाए दे, जीव छूटत हमारा। ओ नहावा करथिन कि वैसे कपड़ा चेंज कर लेथिन? नहात बाटे कि सुता, वो रोजे नहात है, दिन भर में दो दाई तीन दाई नहात है, संझो सुबेरो हमेशा ही। ओ ता हरदम लड़के लाग रहथिन, देखा था वो अब खिचड़ी आत कहिए में पतंग चाहे, हम पतंग उड़ाई। हाँ, तो का भला लड़किया नाई हवे हमार? अबे गिरी रही है, गोड़ टूटा रहा छते पर से। हाँ। हाँ। तो गिरे दे ना। गिरे दे ना। लड़किया हन गिरही पदही ने, और का करही? हाँ, चला ठीक बा, लड़किया हन, लड़किया हन, लड़के से सयान होई गए। जा अम्मा, देखा तू बहरवा। तो लड़के से सयान होत है मनई के, और का बूढ़ होत है तब सयान होत है? झूठा है, हम बोल दे कचर कचर। जा अम्मा, जा बहरवा देखा। हाँ, तो लेके आओ, हम उनका सब बैठावत ही। हाँ, जा लेके आवत ही। हाँ, ई नाई कि हमें बोलावे के पड़े। जौने जाने संस्कारी पतोह इनकर बिना कहे दौड़ी आए चाय पानी लेके। हाँ अम्मा, हम तो संस्कारी हबै करी। हाँ। कचर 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 कह के हमार दिमाग खाए ले जात ही, ने का पोछ पाछ दे, नहीं तो वहाँ कहीं साफो ना मकड़ी जाला लाग बा है ये सब की नहीं। अरे बेटी, तैयार भए कि नाई? ई का करत है? अरे तैयार होबे जल्दी। मम्मी, हमार बियाह करे के मन नाई बा। हाँ, बियाह ना करबू त का यहीं रहबू का? दुनिया बियाह करत हक तो हई, बियाह करे बिना ना आबे हमरा मन बा। तो ऐसे छोड़ के हम जाई पाउब का? पराया मर्द के लगे कैसे जाब, कैसे रहब? इतनी निक भौजी हमार बनाई बनाई देत रही, खात रहे। अब वहीं जाबे है, कैसे बनाई के खाब, कितना खराब लागे। अच्छा, जना तोहरे बनवे नाई आवा, सिखे नाई है। हाँ, अखिए में चौंक ले। सिखे हऊ तब जाब दूसरे खिया का, अपन घर दुआर इतना निक के छोड़ के? एक तो नया नया घर बना, सोचे अब एक आध दुई साल यहीं में रहब, ऐश करब। अच्छा। तहाँ आप सोचत हऊ कचरा निकाल दे घरे के। अच्छा, ई बताओ, नया नया घर बनवाई तो जिंदगी भर रखे रहब, और के बियाह ना के जाता है? तोर भौजी ना आई बा? सबके रीति रिवाज हवे, जात अपने घरे दुआरे। चल जल्दी से तैयार हो, सो आज बैठा हम। तैयार तो है ही, निक नाई लागत है क्या? ऐसे रहबे? तब का? उन्हें बिना चली 1 किलो मेकअप छोप ले क्या? बाद में मुँह धो के जाब उनकरे लगे। हाँ, तब का, जौन बा ओरिजिनल देखावे का। दुल्हवा आवत का? दुल्हा आए त हम ना जाब मुँह देखावई। हाँ, तो काहे के ना जाबू? नाही, दुल्हा के सामने ना जाब ना, भाई दुल्हा आई जाए देखे क्या माई? हे भगवान हो। दुल्ही दुल्हा हमें ना चाहे, खाली हमार बियाह कराए, सास ससुर रहे बस। दुल्हा का होए लइके? अच्छा, बुढ़िए बुढ़वा से बियाह करबू का? जाब बनाउब खियाउब और का, हम लइके सोउब ना नहीं। हे भगवान हो, तोहार त और बुढ़ भव बछउबे ना, उहे हाल बा लड़किया ला। और निक गोर ओर के देखू, ऐसे ना जैसे मौसी कल्लड़वा हेर दे रही, इतना करिया का रहा, देखै ला ना ताकै ला। 3 दिन हमसे खाना नाई खवान, उन्हें नदी गाड़ू देख ले। अब कहत जात रहू, "निक बा, निक बा।" अरे निक कैसन होत हन, त खराब कैसन होत हन? पैसा वाला रहा, तोहई क्या मालूम? का करब पैसा लेके, चाटब? पैसा वाला रहा। अच्छा, चला तू नाटक जिन करा, उसबे आए हैं, देखी दुल्हनिया चाय पानी देत है, चल। कहाँ चली? चलबू ना उनके संग लगे बैठे? पहले हमही चली, कहाँ बैठ जाई? पहले तू जाबू, हमही चली, पहले बैठ जाई, आवत जा, आवत जा। भगवान हो। कहीं दुल्हन है, कौआ हकनी है, दौड़ी आई पहले। मम्मी ना हमार समझत है ये नहीं। चल थे हम चाय पानी पियाओ, आओ। ठीक बा, पता ना नीक लागत है कि नहीं, पसंद करी कि नहीं। एक तो इतना डाइट करत ही, इतना डाइट करत ही, और ब्रोकली ब्रोकली कुल खाई ना है, हरियर हरियर। इतना दिन से शिमला मिर्च, गाजर सब्जी चबात ही, का करे दुबराई? छिनार हम दुबरात ही नाई है, दुबराबो करब कि नाई? जहाँ जाता हथिया, हथिया आई गई, हथिया आई गई। नान नान लड़किया खड़ा रही, कहीं आंटी, हाँ आंटी कहि देई दीदी के बजाय। इहे कुल सुनै के बा अब आए। कइ लेई नहीं बुढ़ाई जब तो पता चला जवन मिले त उहौ न मिले। घरा वरा त नीक बा, हमें लागत लड़कियो बहुत नीक होए। चल भाई। आवा दुलहिन, हम कब्बे से लखत रहे तोहई। कौनो आवे में दिक्कत त ना भा दुलहिन? नाही अम्मा, दिक्कत नाई भवा। और बिट्टी ठीक है ना? ठीक बाटेन, अब तोहे सबे ठीक लागइन जैसन। ठंडी बहुत पड़ा ताटे, बच के रहू ठंडी में। अरे का कहत हऊ दुलहिन, आज सबेरे से हम नहाए के बस बैठिन है रजाई ऐसे में। लागत नहाए ना है 3-4 दिन से। नाही बेटवा, कल नाई नहाए रहे, आज नहाए सबेरे ही। ठंडी में बहुत जने नाई नहाते हैं। अरे उ कुल छोड़ा बेटवा, ठंडी लागत है त मनई ना नहाए, बचा रहे, सही रहे। तब का ना अम्मा। रख दे दुलहिन यहीं पे परसिया, का ले गरुआता हो? आ गरुआत ना है, ठंडी बहुत लगाता है। एक तो कुल पक्का ही पक्का बा है। चाय पानी पिए जा। अरे चाय पानी होत रहे, दुलहिनिया दिया हो तो दिखाई देतू तनी। अरे अब बेटी तैयार होत हईन। लग दुलहिन, चाय पानी पिए, ओकरे बाद तब लड़किया देखाओ, कहाँ लड़किया भागी जाता। अब तो आई है वो आराम से। ठंडी में चार पांच दाईं चाय दे तब चले। हाँ बेटवा, तब का। अम्मा तो हम ले आई। बेइज्जती कराई दे तो पेट ना फूलते ने। चाय पीबू को बोलबू, वहीं बतियाबू। आ का बोली बतियाई? बोलाई दे तू लड़की देख लेइत। पिए, पिए बोलत दुलहिन। बतिया जे जाई कुछ नाश्ता बनाई देई तोहे सबके बिदा। हाँ दुलहिन जा। हाँ। तू नाश्ता बनाई लियावा और बिट्टी का तैयार हो जाए जल्दी से आवई। झूठे परेशान करत हूँ उन्हें। जात है हम ले आया हो बिट्टी के, तब से तू चाय पानी पी ले, बोल बतिया ले जा। ठीक बाटे, ले आए आवा। एकदम बेइज्जती करे तुला रहा था, तू तो करे आया है। अरे तो चाय ना पी ठंडी में। चाय ना पी ठंडी में, तनी आराम से पिए, घर समझ ले है एकदम से। गन्ना था। अरे राम रे, अपना 10 दिन का नाई नहाए, नाई बोला था। नहीं बताए ना कि 3 दिन से नाई नहाए। वो तो छोड़ के खौरियो ना छिलते छी, गन्ना आता। छिनारी चाहिए, बहकाई लाई। क्यों रे? हमारे भतार हक दूसरे के हमेशा बेइज्जती करत रहत हन। मारा चाहिए और पिए के मन नाई करत एकदम ऐसे। अरे यार, लागत आइ गयन का। हमें लागत इतना मना करे तबो कूद के चला आयन है। चला बढ़िया बा, यही लागे उनहू से मिल लेबई है। हमहू सोचत ही रहे मनई मन कि पति देव हमरे आइन जाइन। अब मम्मी के सामने थोड़ी न कहि देबई कि हाँ, उनहू आइ जाए देख लेई। हे भगवान, ओ आइ रहा है, हम त चाहत ही अपने पति का आजे देख ले। का कहत हौ दीदी? कहत है, हे भगवान, माँ बियाह कैंसिल होइ जात है, तब हमें अबे बियाह चुप रहा, चुप रहा। अब भाभी, अबे मैं बियाह ना जरूरत रही भाभी, तोहे सबके छोड़ के हम कैसे जाओ? आय, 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 अम्मा। का भा? कनवा दाब देत हौ तू त हमार। भाभी, हम कैसे तोहे बिदा रहबै? तोहे लागत आटै हम अबहीं ससुरे जाइले होइ गई है। अबे हमें पतौ नाई ना कि सास के का कहै के बा, ससुर के का कहै के बा, का कहब, हे सास इहाँ आवा। सासू माँ। सासू माँ आओ, ठीक बाटे, चला ठीक बा। सासू माँ, सासू, ससुर जी, और उनकर बिटिया जे रहे उ ससुरी। उनकर ननद लागत तोहार, जैसे तू लागत हो हमार ननद। ननद और उनकर भाई नंदोई। मस्त रहे। अरे नाही, अगर उनसे छोट रहे तो देवर लगी, उनसे बड़ा रहे तो जेठौत लगी, ओकरा तब भतारे रही। अच्छा, ओकरे बाद केतना भतार रही, जई भाई रही, कुल भतार रही। अच्छा, पर तू तो हऊ ना, हमहू पागल कर देबू, तू खुदई पागल हऊ। के के आई बे भाभी? देखा पति देव आई होई त हम ना देखो भाई। अच्छा, ई बतावा, उ मेहररुआ के है जौन आई बस सड़िए पहन के मैरून कलर का? अरे, तो जेठान हई। ओ, जेठान आई हई? हाँ। हाँ, सब सही बात है, जेठान आई गई हई हमार। का बढ़िया। सोचत आहू तू? कहाँ कुछ सोचत है, देखी तब हमका चली, कब देखी? हाँ, चला तैयारी करा, कुछ और लगौबू? का सेनुर पहिन ली का? लगाए त हऊ, कैसन सेनुर? त बियाह हो जात, हमके थोड़क लगाई ले। ई का करे, वो वहाँ कैंसिल हो जाए, पोछे का? अरे। पोछे का, जल्दी जा धोई ले। धोउब ना, हम अपने भतारे के मांगी में से धोई देब का, मोह का बावत हू? आदत होई गया बा भैया के संगे रहत रहत मोह बावत तहार। तू ते और पोछ लौका नहीं, जब हम बियाह हमहू न करही। अरे यार भाभी, हमके सेनुर ओनुर पहिन के तैयार रही। सेनुर पहिन जात है, सेनुर तो हमेशा के पहिन जाए। तो हमहू का हम छक्का है क्या? हाँ, ई तो मऊ मेहररुए हम ना चुप रह तू, तू तो और देखा पहिने है, अब ठीक लागत, पोछ दे। हाँ, सही बा। ओढ़निया रे कादे करे रहा करा। दा। हम ठीक लागत है ना? कहाँ हऊ तू? हे भैया। ठीक है ना? हाँ, बताऊ जब घूंघट खोले के रहे त। ऐसे ना ले जाता है दीदी। तब कैसे? हाँ, छिनारी, हम एक ना लेबी, बढ़ जाता ही। बक। तब कौन लेबू? का हो, दुपट्टा ऐसे ही चला न चली? ना करिही बियाहवा, कैंसिल हो जाए। दुपट्टा वैसे करिही? हाँ, ला तभी कहीं इही के लई जिदाई दे तब। इही से करिही बियाहवा, त इही के लई जिदाई दे, कइले बियाहवा। अरे नाही, तब कहीं संस्कारी है, मान मर्यादा में रहा था, एका पहिन ला। तो तू तो नहीं पहिने हो, माँ भौजी बिना मर्यादा का, हट मार भौजी। हाँ। ले मर्यादा में रहो। हमार भौजी देखा मर्यादा। हमार भौजी नीक लागत है, मर्यादा ही भुलाई गई न। अब ठीक लागत हऊ भौजी, पहले तू मान मर्यादा में रहा, मेहरारू हो, बाद में हम रहब। पहले, अरे। ये आग लेहे है हम, चार चोली के आग लेहे है, बतावा। आग कहाँ बाई I? आग हम आई जाए में। हट। कुछ गलत त नाय कहि दे, मन इज्जत ब कहत हईन, झारी देखी गिरत इज्जत। काऊ झारा तो गंदा ना बा है दीदी। गंदा ना, इज्जत बा गिरे। सब कहत है ना हमारी इज्जत चली जाए, ही में इज्जत बा। रुका, देखा गिरा कि ना इज्जत गया? हाँ, गिरी के वाला ले तू अब। तू ला तो है जरूरत भी इज्जत है भाभी, ले ली इज्जत गिरा बा। वैसे तो आज ये घर में भाभी केहू इज्जत नाई करत, जब झगड़ा होता तू कहत हू, ये घर में केहू हमारी इज्जत नाई करत, तो इज्जत लाई ले गिर गया। हाँ, ले ले ऐसे ओढ़नी, हाँ, अब अच्छी लागत हऊ। अब बियाह होई जाए। हाँ, अब होई जाए। कैसन इतना चुस्त पहिने हऊ रची, ढिल्ले रहा होता है। चुस्त पहिने तो फिगर देखाए, तो सब फिगरे देख के बियाह करी ही। हाँ, अब सब तोहरे के नहीं है, कुछ न रहे आगे पीछे के बियाह करे। उ तब पता चलता केकर होई गयो, केकर बाकी बा, भाई होता ही नहीं बा। एका ऐसे पीछे खोसला। जिन छुए भाभी, खजुआए हो, ढील उल होए, वहाँ हमरे बारे में आई जाए। हाँ, करे हऊ, कोल्ला चला, लागल आवा, चला। कहाँ चली? अरे चलो, सरो में सब बैठी हैं, चाय पानी करा ताहेन। तो हम का करी वहीं चल के? अरे चला, देख नहीं तो हैं। हमें देखी ही? केथा भी ने? तबे तो बियाहवा करही जब निक रहबू। अच्छा, हमार मोल भाव हुए का? आज बिछाई जाब हम। देख लही मोल भाव करही। एक मशीन ले आवा तौले वाली, कई किलो खाई हम। ए अम्मा, अम्मा, काजनी क्या का खाई ने आओ? एहर ओहर, एहर ओहर। मम्मी, मम्मी रे, कहाँ गए रे मम्मी? आ देखा, एक पगला नहीं निहा, का का बोल निहा, तई नहीं हमाई। चुप रहा, तू धीरे धीरे बोल, तू तो और चपर चपर करे आओ। वहाँ तक बैठे हम सुनाए न का? आ सुनाए चाहे ऊपर पारा जाए, जब इनका कहा था, "चला दीदी बाहर वहाँ, देखिए तो है काथन के 1 किलो वाली मशीन, मशीन ले आवा हमें जोखा बिदा।" चुप रहा रंडाऊ। हाँ, जोर जोर के बोलत आई है। नाई मम्मी, कहत आई है, ओढ़नी ऐसे लाई ला, फिर कहत आई ऐसे लाई ला, फिर कहत आई ही इज्जत बा। अरे तू जैसे ले हो वैसे चला। हाँ, कहाँ? चला दिखाई दे, उन्हन देखा ही आए हैं ना। काव देखी ही मम्मी? हे भगवान, तोहई देखी ही, और अच्छा, कैसे? हमें? तोहार चेहरा मोहरा देखी ही, पसंद करी ही लड़की, तबे न बियाह होए। हे मम्मी, अबे हमार मनई ना रहा बियाह करे के, अबे हमरे अंदर कितना बचपना बा। आदमी का होत है, सास ससुर का होत हैं, और का कह रहू, और के का, का कही जात है? ननद। हाँ, ननद, उनकर भाई, देवर। नंदोई, और हमार एकवा, उनकर भाई ना। हमार एकवा पति, फिर उनकर एकवा पति, हमार पति, हमार तीसरा पति, सबके का कही जात, हमें क्या पता? चला, उ कुल आ जाए, जब बियाहवा हो जाए ना, खुद नंबरवा मिल जाए, तबे कुल पता मिल जाए। ना, हम नंबर उम्बर ना ले, बतियाब का बा ऐसे? का भवा, हाल चाल लेवा करा रोज रोज। अच्छा, चला देख ले। चला, आजकल आवा के उठा। बेटिनी है, और उनकर बिटिया देखा है, तनी नान के बाटे, तब 24 घंटा बतियात रहत है, कुल जानत है। और तो हम अम्मे खाई क्या? ये ढपौंग भाई इनके उबई नहीं करते। हम सीधा बियाह करब, फोने पे बात ना करब। भौजी चलबू? चला, त अब तक का जात ना चलू। तू जिन जा, वही तोहन के देखे लगे ही, तू ही रह। चल मम्मी। चला। अम्मा, केतनी हरामी हईन दीदी, पगलवाई देथिन एकदम से, जैसे अपना पागलन से हमहू पागल कइने आवथिन। बाप रे। जल्दी जल्दी। हम ना जाबै मम्मी, तै जो। अरे चलबू कि जना हमें देखी ही। हे मम्मी, डर लागत, जैसे लागत आईएएस पीसीएस की इंटरव्यू क्रैक कराई जात है। अरे डर ना लागे, हम बाटी ने संग, हाँ, चल। काऊ काऊ पूछिहीं, ननियाउर कहाँ बी, कहाँ बा, कैसे बताऊ? अरे तोहर ननियाउर तोहे ना पता बा, जहाँ बा बताई दू। हाँ, ठीक बा। आई। तो कहीं तोरे कई पापा हैं, तोरे कई मम्मी हैं तब? अरे तो कई पापा हैं, चच्चा हैं, पापा हैं, तो कह दे दू ठे चच्चा हैं, एक के पापा हैं। ठीक बा। तीन जने हैं। हाँ। हाँ, बस। ठीक बा, चला। कई ठे पापा ना बताई जाते, जने 10 पापा हैं। हाँ। आवा। निक बाहिन ने? और का, निक त बाहिन। और बिट्टी कैसे हऊ? ठीक है। तनी मोट बा। अच्छा ये। और तोहरे परिवार में के के बा? परिवार में हमरे दू ठे पापा हैं। देख, ओकरे दुई पापा हैं। तोका कही थम मैं दुई बियाह कैली त नाही। ई क्या कहता हो? दू ठे पापा ना, एक पापा, दू चाचा। हाँ, हमरे एक ठे पापा हैं, दू ठे चाचा हैं, और हम हई, दू ठे भाई हैं। बिट्टी कई तक पढ़े हऊ? 12 तक। ओ अच्छा, और खाना वाना बनाई लेथू? कुल बनाई लेइत है, मोह बनाई लेइत है, खाना बनाई लेइत है। मोह कबो खाए है? जैसे तू मुँह बनवत हो, हगायस, वैसे ही। हाँ, हुरकुच दे बता देता, ये चुपचाप बैठा रहा। अरे बिट्टी, मोह कैसन बनाई लेथू, खाना बनाई लेथू ना? जैसे अगर केहू हमें कुछ कह दे त मोह निपोर लेइत है। उ त सभै निपोर लेत है। हमें लड़की पसंद बा है। पसंद बा ना तोहई? हमें थोड़ा बियाह करे के बा। अरे त भैयवा लाए पसंद बा ना। काखत का है? कोल्ला लाग बस जो पूछ के कह ले। ई त नदिया गाड़ा ना दिमागवा चाट के धैनावत कतो लिया जाए लाना है। ई का है? ए, छिनाई तूने। पूछा जौन पूछे के होई। अब का पूछी? पहले तोहसे पूछ ले, तोहार इंटरव्यू ले ले पहले। ज्यादा ओवर एक्टिंग जिन करा, पैसा कट जाए, रोली जो रुपये काट देही, पूछा जल्दी। का पूछी? हमें लड़की पसंद बा हई है। हमहू के तू पसंद हऊ। ये हम तोहें देख लिया अकेले में। आवा चला देख ला। जना लड़किया हमें देख ले, देख ले करता हूँ। कब्बे के ऐसे ऐसे करथन हो, ऐसे ऐसे करथन मम्मी कब्बे के। ऐसे? आहा, आई हो। न रहा का? कैसे हो रहे त बा, हमें ओनही के संगे आवा चला। ज्यादा बोला था का, आय, दू दू लड़के बच्चा हम तोरे अकेले में देखे जाबा, आय। निक के मेहरारू बे उनका तब आँख ना रथन तो, हाँ। हाँ, तो का भवा, अब हमहू होइ जा मेहरारू उनकर कितना अच्छा रहे। मम्मी चल अब आओ। चल घरे में। कैसन दीदी, का करत हू? अरे भाभी, उ उनका ना नमवा फेसबुकवा पे हम डालत रहे, हम सोचे देखाई जाए, फेसबुकवा पे उनका नमवा डालत है, देखाता ही ना, ना पता ना उनकर आईडिया कवन है। नंबर दे देई क्या? नाही, नंबर का करबै, नंबर का करब लइके? अब हाँ इसका बतिया आपका, जैसे भाभी आई रही न देखे उखे, हम सोचे उनसे बतियाई लेई, हाल चाल ले लेई। अब हाल चाल न लेबै त कहीं हम पतोहिए पूछतउ ना आइबे, है कि नाई? जाए दे, वैसो पे हमरे मोबाइलिया में बा है, तू तो हमार मोबाइलिया चलउबे करथू। केकर बा है? अरे, ओनही के नंबरवा बा ना हमरे मोबाइलिया में। अच्छा, हाँ, सही बाटई है। तब हम ओनही में से लगाई तब हाल चाल ले लेत ही। ले ले तब। कहाँ बा भाभी ता मोबाइलिया? देखा, वही चार्जिंग लगावा होए। ओइसे हम बोलावत रहे, कही बिट्टी ले हे आवा मोबाइलिया, ले हे आवा दीदी हमार मोबाइलिया, तब ना लेके आवत रहे ने, आज कैसन कूद के निकल लीहिन है। जय बजरंग बली, भगवान करे उ नहीं उठावइ भाभी के फोनवा से। हेलो भाभी नमस्ते, पहचाना के बोले? अरे तोहार देवरान छोटकी। हाँ भाभी, उ कहत है ना, पापा कहत रहन कि उनकर नंबर दइ द, उ लागत कुछ भेजवइया हन का व्हाट्सएप पे। हाँ, कार्डवा छपे ना त उ नाम ओम भेजही यहीं के गार्जियन के, त उनकर नंबरवा दइ द। हाँ, इही पे मैसेज कइ दे। नाही, इही पे, हमरे वाले पे। ठीक बा। हाँ, नंबर पाइ गए, अब मजा आए। चलो। हाँ बेबी, लव you to. कब से पियाज काटत आही है, खुसुर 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 खुसुर। काउ बा है, बिलार उलार घुसि आइ बा का घरा में? बोलो। हाय रे। हाँ। हाय। हाय रे। क्यों रे? का हुआ? का खोदत हऊ? लग जाए वहाँ छुड़िए से तब। ई छुड़िए कहाँ उड़िए काट दे, का करत हऊ यहाँ? भाभी, उनकर फोन आए रहा त हम सोची थोड़ा बतियाई लेई। कैसे उनका नंबर तू पाई जाऊ? ओ नहीं, अपने आप ही पता नहीं कहत हन, तोहे बिना हमें नींदे नहीं लागता, तोहे बिना चैन ही नहीं लागता। भाभी, मोर भाभी, मम्मी से जिन कहू, बियाह के डेटवा जल्दी पराऊ ना। ठीक बा, है ये तू तो कहत रहो। दिसंबर चलता, खरमास चलत आटे है। एक काम करा ना, 14 तारीख के खरमास हटे, 15 के चला कोर्ट मैरिज कइ दे, फरवरी में बियाह। तो हऊ ना, तू तो कहत रहो भाई हम ना करब बियाह। हाँ बेबी, मिस you to. रुको थोड़ा, भाभी से बात कर रही हूँ। हाँ, तब भौजी जल्दी कराई दे, अब रहि नाई जात उनका बिदा। ठीक बा, रतिया के फोन लगाई पूछब कैसे नंबर पाई गई। का करे, उनसे फोन लगाई पूछबू? नंबरवा पाई गयन, जा अपन काम करा, जा। हाँ बोलो। हाँ, सोच रही हूँ ना, सोच रही हूँ कि तुमसे बतियाते बतियाते ऐसे चढ़ जाऊँ। हाँ, सुनो ना बेबी, ऊपर में जाए खिड़किया, I love you. क्यों रे? हाँ बेबी बोलो। कहत हई ना, लहंगा जौने कलर का हम पहिनब, वही कलर का तू शेरवानी पहिनबा। हाँ, तू पिंक कलर का पहिनबा, त हमहू पिंक कलर का पहिनब। बताया ना, मैचिंग मैचिंग रहे चाहे। हाँ बेबी, एक मिनट, चिनारी के आई। हाँ बेबी, चुम्मा चाहे, एक मिनट। वो पिंक कलर के बेडशीट खरीदा ना, जौने हम सबे सोई, कुल चीज पिंक पिंक रहई। हाँ, ए जानू, हम सोचत हई ना, सुहाग रात के दिन तू पूरा बेड गुलाबे से सजाई दे। हाँ, और ना जानू, सुहाग रात के दिन का किहे पता बा, कुल बेडे कारी आरी ना लुपुर लुपुर वाली लइटिया लगाई दिहे। ना तोहरे गड़िया में करेंट मारे, लगाई दिहे लइटिया ना। हाँ, ठीक बा जानू। का करब, बैठ के सोफा पे टीवी देखत हई, हम कहाँ कुछ करीत है? दीदी, का बान्हे हौ तू? कहाँ कुछ बान्हे हई, सोफा पे बैठ के टीवी देखत हई बेबी। अब बर्तनवा जूठ बा। बर्तन जूठ वाला भाभी ले जा माजे, ले जा भाभी, कुल काम हमरे ही भाभी ये करत हिन। नाही नौकर चाकर का करे रखी जब भाभी हइन त। हे, आज संडे हवई है, बाथरूमो साफ करो। हाँ, ऊ मच्छर रहा। हाँ, हाँ, मार ना, मार ना, हमार कपड़ा फोड़ी ना आवे। तू तो हमारे कानवा के पीछे पागल हव। का बांध ले है, हाँ, वो हम बताई देबे हम। हटाई ऐसे अच्छा। हटाई ऐसे। नंबर पाई गए त एकदम कूदे लागा थिन। छिनार नहीं ते। जानू, एक हमें ईयरफोन भेजबा कि नाहीं, बात ही न करब तब। हाँ, पहिले एक हमें ईयरफोन भेजा, काने में लगाई के बतियाबई हम। ऐसे फोन लगाए रही तब आवाजो नाहीं जाता ही। जब देखा तब कहबा चुम्मा द, चुम्मा द, आउब त लिहे चुम्मा ना। आउब ना त काट लेब तोहार ओठवा ही कचकचाई दतवा से। एक मिनट। गया? रुक जा। हाँ, ठीक बा। का करत है? हाथ धोवत रहे नाश्ता कइके। हाँ, कहत है तोहर पगरिया कब आए, रिचार्ज चुकई वाला बा। हाँ, बोला, अपने बेडरूमे में आई गई है हम ना। अच्छा, हम त खुदे चाहत रहे हमें ऐसे पति मिले, मैं जैसे पति चाहत रहा ना, एकदम तू सेम वैसे पति है हमार। अब जब से तू मिल गया ना, नाही हमार केहू बॉयफ्रेंड थोड़ो रहा ना, आज तक केहू से नाई बतिया नहीं। हमें इतना शौक ही नाई रहा पढ़े लिखे से और कुली चीजें से खलिए नाई पावत रहे, का करे केहू से बतियाई। जानो, जब तोहसे हम पहली बार मिलब ना सुहाग रात के दिन, तोहे बिना एक गिलास में दूध लेके आऊ, पावर बढ़े ना तोहार। ओकरे बाद ना खूब जोर से हग देब। अरे, ऊ वाला हग ना देब, ऐसे अकबारी के हम भर लेब, ओका हग करब कहत है ना, तो कोल्ला करे के समझ लिहा। तो हाँ ना उल्टा ही समझत रहत है। ओकरे बाद तू हमें चुम्मा। का रे बिट्टी? चुनाव लड़े, चुनाव, चुनाव में। क्यों रे? कैसे बतियात हैं? ओ नहीं हैं। अरे राम हो, ई का करे हैं, खोसे हैं? अरे मम्मी, कब हाथ लगाए रही, हाथ लगाए लगाए हाथ पिराए लागत है, हम कहे हिम खोस ले, कहेन है, ऑर्डर करे हम फ्लिपकार्ट से, आवत होए रस्ते में बाबई। आजकल के जुग जमाना जराई लाए बाटे हैं। कान उन बांधे रहू, सही रहे, हवा न लागे, ठंडी न लागे। ई का खोसे हऊ? कटे का? दिन भर लटकी रहथिन, जब देखा मोबाइल, मोबाइल सुलगाए जाए। आजकल के जमाना मोबाइल। अब हाँ खाना ना खाई हमार बेबी। हाँ, खाना ना खाई। जानू भा खाना ना खाई ही। रिसियाई दे गान काट दिहू। हाँ, चाहे ऊपर पर जाई। जब जाओ तो ही बतियाओ खूब। मैं, हेलो, हेलो, ई जिन क्या रहा? ई भाई बाप देखत हन, सब लाज नाई लागत कोने। भौजाई बाटे वहाँ सुन ले तो दुनिया भर के भ्रमण करे लागे। हे भाभी, उनका तनी फोनवा दा। रिसियाई गयन का, फोन नाई उठावत हन हमार। हाँ भाभी, रच के दा। हेलो, का जानू, ऐसे तुम्हार फोन ना उठउबे, बियाह नाई करइबे का तोहई? एक मिनट, हाँ बोला। एक मिनट ना, बाथरूम में जाके वीडियो कॉल करत हई। बाप रे बाप, जानू, सोना, बाबू, जमाना ही जरै लाए बा। आग लग जाए ऐसन जमाना है। लाजै न शरमै, हमहू सबे बिटिया बिटिया रहे। हमरे बिटिया हईन, फूंकै लाए हईन। झाड़ू लेके घर बटोरत रहेन, तब से चली गईन जानू, जानू, सोना करें। तब तक हम बियाह ही न करब, सधान हईन, अब जल्दी जाई। खदेर देब, उहीं परी रहबो, दूसर लियउबे न करब। जाऊ, खूब अघाई जाऊ, बौरान हऊ। बौराई धरे बा। देखावा कहाँ बाटा, वहीं का करे बैठा? आज ड्यूटी पे नाई है का तू? जाए चाहत रहा तो का? अरे अम्मा, कैसा तू झाड़ू मारत हऊ? अरे दुलहिन, झाड़ू लगाए लेथे, का भवा? अरे दीदी, कह रहे ना हम झाड़ू लगाए भी जाए। वो फोन आइ गए ना, बतियाए लगे। अरे अम्मा, इतना कौन जरूरत बा है फोन करे के? ओन्हाय के कहे रहा है, कैसे वो नंबरवा पाई गई? अब का जानी कैसे पाई गई, हमें का मालूम। हरदम खोसे रही, बर्तन धोवत हई, तकात हई कि सोफा पे बैठ के नाश्ता करत हई, टीवी देखत हई, हेन तेन हमरे कान में पट से मारून दीन। हाँ, तब कहत हमहू का इतना ज्यादा बतियही ने, ऐसे बिगड़ जिया बियाहवा। हाँ, तब का ने देखत रही हऊ है। अब कहत रही ने कि 14 खरमास उतराता है या 15 के लगन धरावा है, जनवरी में हमार बियाह कराई दे, 3 के या तो 2 के या तो 1 के कराई दे। अरे बाप रे, इतना जल्दी लगभग हाई में। हाँ, तब का? जाए दे, एकदम विदा कर देबे, लियायो ना, अब वहीं परी रही सरही। हाँ। दो चार साल कूदी हैं जौन बियाहवा बियाहवा कराई दे। कि तो करते ही ना रहेन, कि तो फूली हैं, एस जल्दी बा कि कलई कराई दे त और बढ़िया बा। तब अम्मा संझा हो जात, का बने खाना होना? बने ना हो जौन तोहार मन कहे खाए पिए के। का बने ना आए बिना उनके पूछे, तू तो कहा तू जिन बने ना करे। तो जा पूछ ले। जा पूछ ला। उनके लगे जा माँ कपार पिराए लागत है। जब जाए तब पकड़ पकड़ करे लगी, जब जाए तब पकड़ पकड़ करे लगी। काने मोबाइल खोसरे माँ जीव जल जात है। हाँ, सही कहत हूँ। वो ना निमोना भात बनना बा। छिमी बा ना? हाँ, छिमी तो बटवाई क्या रहा। हाँ। माई बेटी के निमोना ही बस पसंद बा, रोज निमोना, रोज निमोना। हाँ, तो और का माई बेटी के खाई ही, करकराई खाइत रहा है बनवाई के। हाँ, बनवत तो है, ने का चिल्लात हूँ। हाँ, कोड़ौड़ी ना आई तू। आओ ना, आगे चल जा, चल। खूब चटकई बनाऊ, चटकोरे, रची गरम मसाला वसाला नाई के। बर्तन सर्तन धोबे ने करी हूँ। बर्तन माज ल ना, झूठ बता, बरबराए शुरू कइ दू। अब बिटिया हमर बर्तन माजे का?